भैया, हमारे ब्लॉग में आप सबके स्वागत है। आज खास हो चलता है हमारे ब्लॉग में, आप सब ऐसे बने रहे, पूरा देखने में बहुत अच्छा है ब्लॉग। देखा या भैया। ई ना यार, ए। शांत रहा पहले, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। का करत है? तुमको कर धर क्या? क्या करने दे? नहीं बाबू, खड़ा है, करेजा, करेजा करते हैं, जीजा। अरे करेजा छोड़ के जिन जा। करे बिना ना रह पाऊ। ये सब सीन देखते हैं, कैसे सीन है, कन जो दादा। अवधी राजा। का मुटुका? नमस्ते। भाई, इम बैठ खाए हैं करेजा। देख ला। तोहर है, यही 6 महीने के बात है कि नहीं है? हाँ? तू आवत जात रहा, जानता है, उन्हीं तो कई चुम्मा मिले। हाँ? हाँ, उन्हीं। सही में? हाँ, अब पगला जिन ज्यादा। तू जा घरे, आवत जात रहा। कर रहा है, हम थोड़ा बतिए। आराम से, आराम से, आराम से, आराम से। अब ना है टेंशन है, अब ना है टेंशन है। चुम्मा ले खातिर ससुरारी गए रहे। पूरा मेहरारू उठा ले है। केस चुम्मा ले, चाहे केस चुम्मा ले। चुम्मा बेच के। चुम्मा बेच के 1 लाख में। 1 लाख। No, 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 no. 1 लाख में। बाबू तो ना सुनते हैं। पहले चुम्मा लगी। बाबू। अरे हो रमा रमा, भैया ये। No, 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 no. नहीं, मार लगा दो। एक खापन लगा दे, का करे, गोहिन के लिए खुदे, तीन मिनट हो गया। कहीं मर गई तो कॉमेडी में फंसाएगी। भूतिनी अभी का। चला।